पैजनिया गिर गई नारी में, झुलनिया बांसवारी में। देखा पपीता देवता लवली के गहना कौने या रहरी में। ले बैठ, तुम्हें हम आवत है। कहाँ गए रहा चेला? घरे। अरे घरे जात है त बताए के जाबे हियाँ से कि तू घरे जब देखा तब जात रहबे। अब नाश्ता पानी करे न जाई? अरे यार, पानी ये धरा है। तो नाश्तवा? पैसवा तो पाए रहा बे। पैसा पाए रहे ना, हम नाश्ता के बात करते हैं। अरे अबहीं कौनो मुअक्किल अइहैं, फंस जे फिर ना। अच्छा। और का? चला ठीक है। बाबा। खुश रहा बच्चा, खुश रहा। का भा? मुड़वा गोड़वा बहुत पिरात बाबा। अरे मुड़वा गोड़वा पिरात, पहिले बैठबे जूता उतार के। कैसे पिरान होई? अब देखें, आपे देखें बाबा। का देखी? ई बिना तो आपके लगे आए ही। अच्छा, ऊपरी मैटर देखे क्या? हाँ। हाँ, तो यस कहा ना, देखे तो देखते ही हम। बाबा तो खुदे फंस गया बे, तनी ध्यान दे दे, काम करा। चुप रह, क्या चिल्ला, कैसे मुअक्किल फंसा है। हाथ में तोरे के सब ऊपरी चक्कर दिखावे आवत है, निका जिन भूला। सही कहा यार, इस तरह गड़बड़ाई जे। हाँ। बस टेंशन ना लिया। अरे पपीता देवता, ई बतावा। हाँ बाबा। कौने गाँव से आवता है? यही रामपुर है। अच्छा। यारे पपीता देवता देख, रामपुर, रामपुर के महाराज खास करके। अच्छा, अच्छा। कहो। का बा बाबा? तू यार कौनो अरहरी में गए रहा का? हाँ, गत रहे। तो ओका चार मिला खदेरे रहन का? हम उनका खदेरे रहे यार बाबा। हैं? कैसे मिस्टेक बाबा से मिस्टेक? जा रे रामपुर के डी महाराजवा ना देखो। का नाम है तोहार? भल्लू बाबा। भल्लू। चेला? हाँ महाराज। अबे तक बेगर यार नाम ही चेक करत रहे। तू जा बे। जा रे रामपुर के डीह महाराज, इतनी के चुन के भल्लू के। अच्छा, बराबर से। ई बतावा, तू लीलगाय खदेरत रहा ना? हाँ बाबा, खेतवा में पड़ा रहन। हाँ, लेकिन उ जानता है का बाटे? का हो? शैतान रहन है। समझे? हमका का पता शैतान आ गइल बा। तो एका तबीज बनावे के पड़े। हमका का तबीज बनउब्या? ए यार, कैसे चेला मिल गवा यार? पागल। अरे तोहका तबीज ना बनाओ, तबीज बनाए के देब तब तोहका आराम होई। अच्छा, का करब तबीजिया ओकर? लाई जाया चूल्हा में डाल के ओकरे बाद ताप लिया। और ई तू बार बार ढपा ढपा ना बजाऊ बिया। बाबा सुर मिलावत है ना, तनी आराम होए उनका ना। का बाबा, चूल्हा में खाना बनवे के है, जलाए के होगा? अरे खाना नहीं तो तोहका पता हो कि तबीज पहिनी जात। यार, ए पपीता देवता, इतनी के जून के खास कई के आराम हो जाए, चाहे तोहरे नाम से हम बिल्कुल, बिल्कुल। पकड़ा। करे रे, मुट्ठी बंद करा। माँ बांधे। अगर ढिलाई गए तो जान ला बीमारी खुली जे। ऐसे कस के दबाए दबाए तीन दांव घुमावा मूड़ एक लगे, ऐसे घुमाउब्या। बंद कर। का बा बाबा? तू अपने मूड़ घुमावे कि हमरे? तोरे चेलवत कहेस कि घुमा जब मूड़ जानत हो। यार हम तोहरे कहे हैं। तो यस बताओ चाहिए ना हम अपने। ला घुमा लेते हैं। गजब गजब यार आई जाते हैं। सारा भूत हमरे ऊपर करवैया, अब निकल ले बस। आराम तो हो जाए बस। आराम हो जाए। हाँ, आराम हो जाए, जा निकला। पैसा निकाल दे जा। अरे आराम हो तब तो पैसो देबे यार, कि पहले न दे दी पैसो। जौन आज वाला आया, ओकर से दिया। अबे कहाँ आराम हो, अबे तो आराम करा। आराम होए यार, आराम होए यार, जा यार, जाते, आराम हो जाए। चला ठीक है, बाद में पैसो आउ दे जावा, आराम रहे। ठीक है बच्चा, जा। बाबा यार, पैसो ना ले उसी। अरे तो सबसे पैसा लीन जाए। तनी सा आराम से बोल दे करा। जानता हा? हाँ। उनका दुइ मुँह दीन ही, आदत बुखार वैसे हेराई जी उनके। चला देखा, उ तो पता लागे बाद में। आराम होइ जे तो आए ज्यादा देना यार। हाँ, हाँ। इमे सच्चनवा खोंट लेहे हैं। पता ना के खोंट लग जाते ना, अपने के हम आवत हैं सब। चला चनवा ढेर मिले। अच्छा, जितना नोचा जात उतना होत है का? अच्छा। चलो ठीक बा। कहो। हाँ? हियाँ कैसे? अरे तोहका एक राज के बात बतावे आए हैं। कौन राज के बात? राज के बात यार। अच्छा बतावा। बताई तो छेड़िया हेरान ना रही। अरे उ बाबा बहुत सही रहेन भा, मिलवाए देहेन हमार बाबा छेड़ी। कुछ ना, बाबा ढोंगी यहाँ। काहे यार? और कता छेड़ी हम सब चुराए रहे, बाबा हमका कहे रहे। तू सबे चुराए रहा है? और का? यही लगता है इनका पकड़ के मारा तो। हमका का मारे? आए ही तोका सबका बतौतो है और जो ना तू सब हम इनका मारबे। तो काहे चुराए रहा है? अरे एको मतलब बाबा ग्राहक ना मिलत रहेन तो कहन जा ऐसे कह दे हम सब छेड़ी चुरा ले रहे तो है। मतलब इनका कौनो जानकारी ना है? कुछ ना है ना इनका। ये अपन सबके 300 रुपयो ले ले रहे हैं ना, 300 दे रहे हैं। हाँ, एकरे मतलब हियाँ बैठ के लूटत हैं गाँव वाले का। और का? चला आज इनका अइसन फंसाउब, देखा हम बहुत तगड़ा फंसाउब, आओ चला। हाँ ठीक, ई ना बताया कि नहीं बताया नहीं। चला ठीक है ना, बताओ, चला तो। ठीक है। चेला? हाँ बाबा। कुछ गा बजा लीन जा यार। बाबा। हाँ? हमरे प्रेशर बनता है, तू गाओ बजाओ, हम आवत है, हैं? तो यार ये हरदम करबे। यार, एके मौसम हम जानत ही कब बन जाए, कब नहीं। जा फिर जल्दी लौटे। जैसन सोचले रहली वैसन देवता मोर बाड़े, बहुते कठोर बाड़े हो। बाबा। हाँ बच्चा। बाबा, एक समस्या फिर आ गया है। अरे, पहली समस्या के पैसवा देबे। बाबा, इहो समस्या दूर करे, सब इकट्ठे दे देब दोनों मिला के। का भा, बतावा? बाबा, नहीं, गहना धरे रही अलमारी में, हेराई गया सब, पता ना के लइके चला गया। वो 2.5 लाख रुपये के रहा। अरे राम हो। हाँ बाबा, तनी देखा के लइ गया है, बतावा। ये तो बहुत बड़ा अनर्थ होइ गया यार तोहरे साथे। हाँ बाबा। का बताई हम, कैसे काम करी, कुछ समझ में नहीं आवत है। अब की कौन दिमाग लगाई? गौना तो है या बुखारन पुरवै ना। ए बाबा, का गौनो चेंज होइए? अरे हम कहे यार, इनके नैहरे वैहरे एक बात होए के जान। ना है। मचिसिया मेहरान है का बाबा? मचिसिया नहीं, हमका लागत देवता हमरे नाराज होत हैं यार। नहाए ना रहा का यार? बाबा, आज तो ना नहाए। लेकिन हमरे नहाए से, ना नहाए से तोरे देवता काहे नाराज होइहैं? अरे, अब जहाँ बैठा है, हियाँ पहिले ध्यान द्या, हियाँ साफ सफाई रहे के चाही। जा रे बुखारे के पुरवा के डीह महाराजवा हो नहाई। का नाम बताया हो? बुखारे के पुरवा। अरे, आपइ नाम बतावा। हमार नाम? हाँ, अब नाम से पता लागी। वो उनका नाम बताई का आपइ? उन्हीं के बताई द्या। लवली है बाबा उनका नाम। लवली। यार, पपीता देवता लवली के। अच्छा, अच्छा। पैजनिया गिरी गई नारी में, झुलनिया बांसवारी में। देखा पपीता देवता लवली के गहना कौने या रहरी में। ले बैठ, तू हम आवत है, बैठ। तोहार गहना यार रहरी में बा यार। रहरी में है बाबा? हाँ। मतलब, ये चला ना, ज्यादा दूर ना ने? नाही, ज्यादा दूर ना गया बा, घरे से बस तनी दूरिन बगलिन में बा, बस वही। थामे यही अबे, पैसा लागे, लेकिन बता देता ही। कितना लागे बाबा? अरे यार, एहमा लंबी रकम लागे यार, 2.5 लाख का गहना बा यार, कम से कम 50,000 तो लेबे करब। कहा तई बाबा? हाँ। लेकिन मैं गहने ना हेरान। अनर्थ घोर अनर्थ यार, पपीता दे। बाबा, तू हियाँ ढोंगी बाबा, हियाँ बैठा है, तू झूठे। अरे का बच्चा, काहे मारत है यार? बकरी हमार तू हियाँ चोरवाए रहा है, हियाँ बैठा है तू ढोंगी बन के, तू का बाबू बगलिए एकदम बैठी है। उठा। तोका के बताइस बकरी हम चोरवाए ही? काहे बताई? चोरवाए रहा तुहिन, ई पूरे गाँव वाले के बताउब हम। घोर अनर्थ। घोर ये भाग। चला। रहा तोका हम बताइत है। ई चेलवा हमार हमका धोखा दई गवा ससुर के ना। का बाबा? हाँ चेला। ई कहे कोई छितरान है तू, टोपियो ओपियो का होई है? अरे चुप मारा यार, तोहरे लघुशंका लगी रहत। तू बताया का ओका कि यार बकरी चोरी तोहार कराए रहे? हम कुछ केस ना बताए। यार, उ आए रहन मारिस हमका एकदम धोई बहाए दिस। टेंशन ना ले, अबे हमरे पावर है। फिर भूलत हा तू। का? ढोंगी है यार। हाँ यार चेला। कुछ न कह पाओगे। जाए दे, दूसरे से तो करवाए सकी थे। हाँ, तो फिर चला करवावा। चला फिर ई सब हटावा, अब दूसरे गाँव डेरा। चला।